ले, वैसे पहिने, ले ये। चलो ठीक है, एक फ्री में ले ले, तो पहिनत रह, फिर आया ना, फिर पैसा दे खरीद लेबे। ठीक है? ए, एक फ्री में दे दे, कल ले ले, पहिरत रहबे। सुनाते ना, पता ना का होई, इनको कुछ सुनाते नहीं है। अरे बे, तो ठीक रहा, का होई गया एक बैग तो का? कुछ ना, हमका लागत है शटर गिर गया मेरे पर्दा का। ए साड़ी वाले, साड़ी, ए साड़ी ले ले जा बहिनी भौजी, अरे साड़ी, सस्ती सस्ती साड़ी। ये साड़ी वाले। ए भैया, हियाँ आवा, हमहू के लेके है सड़िया। कितने में देता है सड़िया भैया? अरे, पहले पसंद कर, रेट बतावत है। हाँ, देखावा ना, लेब भैया। ला देखा। तो निखार के देखाउबो तब तो देखी, हाँ। हाँ। कलर देखा, तोहरे ऊपर बहुत अच्छा लागे। और देखावा। अरे देखावा तो ये है, ये वाला देखा। हाँ ना, ला। ला दे मुझे हरी हरी साड़ियाँ। ये वाला देख तू ना, तोहरे ऊपर बहुत अच्छा लागे। हाँ, देखत ही ज्यादा अच्छा है। अरे, ई वाली वसी अच्छी है। और ना ये है? और है अब। ई वाला देख ले, अच्छी और है। ये, वाह, ये देख। ला, एका देख। ना, ये का ना लेबे। ई अच्छा लागत है, यही है। ले ले। एकर दमवा बताई दे, कैसे देता है। बताओ मालिक। सही सही लगाया। ले ला, ये 3000 के पड़े। ये 3000 का है? अरे और का? भैया, 1500 देब, बताई देता ही। 1500? और का? 1500 थोड़ी पड़ी, बता दे, 3000 साड़ी तू 1500 के लेबू? हाँ, 1500 के लेबै हम। 1500 ना, 3000 बता दे, एक काम कर, 2800 दे दे, 200 कम दे दे, और तो। अच्छा, 200 कम करते हैं। हमरो सुन ला, 1600 रुपया देबै बस, एसे आगे हम 1 रुपया न देबै। ना पड़े भौजी। तो हमार न पड़े, हम का करी? अरे घाटा लागे, खरीदो रेट इतना ना, समझा कर। तो घाटा लागे, चली हम लुटाई दी, कुल तोहन के दई दी, 1600 रुपया देबै, एसे ज्यादा ना देबै हम। एक काम करे, है ना, ले जा तू दे बस, 2500 दे बस। का 2500? हाँ। 2500 रुपया लाए है, ये हुआ है। तो कितने लाए बा? 300 और छोड़ दिन, तब वो भी ज्यादा है। देखा भाई, एक बात, ना तहार ना हमार, 1700 रुपया देबै। देखो, दे देना है जिंदा। 1700? हाँ। एक काम करा, तू खरीदे रेट दे दे, 2000 दे लग गया। हाँ, हम 2001 रुपया ना देबे, बता देत हम 1700 देब बस ये। अगर देखो दे ना जिंदा भैया। ए, ले पैक करे, 2000 लावा भौजी। हम 2000 ना देब भैया, हम जितना कही इतना ही देबे, 1700। अरे ले तू। अरे, पहले साड़ी देखा, एकदम पहनबू तो एकदम हीरोइन लगबू। हम ऐसे भी हीरोइन है, हमका लागे नाहीं है, 1700 के दे दे बस। फिदा हो जाइए भैया एकदम, देखा उनका। नाहीं रहत भैया फिदा करे के, भैया पहले से फिदा है। अरे वीडियो कॉल करके दिखाई दे, देख ले। अगर परत होए 1700 ना जिंदा भैया लग जात जा तू सब, हम न लेबे तहर साड़ी। अरे छोड़ा, ले ले ये। जातन न लेके जिंदा। अरे ले ले कहा तही, समझ। 1800 में, 1800 के तो ले ले। नाही, 1700 देबै। 1800 के ले ले, हम कहती अपने सखी सहेली अरे के लगे भेज दे, ओत्ते रेट है। मैं लगे और पैसो ही नहीं बाटे, जितना बा इतना बतावत ही। ले ली? ले ली। आवा दे 1700 और का बताई। ला। 1700 है? 6 5 1100 है। कैसे 1100 है? देख ला, गिन ला पहिले। 1100 तो है, 600 और लावा। भौजी गठिया लेती है, दे तू। अब और ना बे, जौन बा लग जा चुपचाप। 20-40 रुपया है, ये वैसे रखे ही। इतना कम कराऊ तबो अबे। अरे 1700 कहत कि 1100 है। इतना ही बा, जितना बा हम गिने ना रहे, जितना बा लइ जा अब। तो हम का ई सड़िया धइली, दूसर दे दी एक ही? नाहीं, हम इहे लेबै। समझे कि नाहीं? अब दइ दे, अब जिन ले, अब पैसा दइ दे ही। अरे तो घाटा लाग गया, हम कहते एका ले ले, अने ले 1200 गए, 1100 ले लेते, ये सब नाहीं, हम इहे लेबै। अब लइ लेही, पैसा दइ देही भैया, अब हम का होते पैसा वैसा और न लेबै अब। ये तो ऐसे बात करते हैं जरा यार, हम तो बकरी खरीदे आए हैं। अच्छा है सड़िए। चला, रहे दे अब। अरे दे, 1700 बता के यार, 1100 देती हैं। है ये ना, अब कहाँ दी? तो बाद में अब दे दो। हाँ? बाद में कहाँ से आई है? मालिक, हाँ? आओ चला हम बताते, आप ही दिमाग लगाओ तो ये। चला। ये सस्ती सस्ती साड़ी ले लो, ये साड़ी वाला। ए भैया, हियाँ आवा। देखावा साड़ी। हाँ, ना ले। ना ले, जौन पसंद होए भौजी, तौन ले। ये तो अच्छी लागत है। सब देखा ना, सब देखा। ये ज्यादा नीक बा। सड़िया सब नीक है। वैसे नहीं हो जमे आपके ऊपर एकदम। हाँ जमे, लेकिन हमका यही चाही, ये ज्यादा अच्छी लागत है। और एको दिखाई दे होई तो। ई वाली देखे एकदम लाल परी लगू, लाल परी। हाँ, निक तो है हौ। देखा, देख ले। ई ना अच्छी बा। यही ज्यादा नीक लागत है। और को अच्छी तोरे से पास ना बिया, इहू से अच्छी होय। या ये बा एक ठीक। ला पकड़ा। कौन पसंद आए भौजी? यही है, लेब हम। ठीक है, ले लो, वैसे उ जम्बो करे तोरे ऊपर है। केहू से बताइत ना कि केकरे ऊपर कैसे जमत, लेकिन तोका बता देत ही। हाँ, तो हमको पता है, मेरे ऊपर जमे ही। हाँ। चला बताओ रेट एकर। रेट ई बतावा, मोल भाव करब पसंद आए कि वैसने डायरेक्ट जौन बता दी ले लेबू? हम मोल भाव करब, हमको मोल भाव करे आवत है। चला शुरू करा जाए फिर। हाँ। 5000 के है। 5000 के? हाँ। हमका अरे, तू बगल गाँव 6-6000 बेचे, दो तीन पीस रहे। ई 6-6000 के बेचत है? हाँ। हमका 2000 के चाही। ठीक है, लाओ दे पैक करा, ले जा। कैसे इतनी जल्दी मान गया? कतो माने का हुआ है? कतो तू सहे का कहते का रेटो बढ़ाए कितना आ रहा पहले से? अरे नाहीं भौजी, का मजाक कर दिया तू, इस तरह हमारा धंधा चले? एक दाँव पहन जौनो निकरबू ना, सब ऐसे देखते रहिए साड़ी कहाँ के है। ऐसे दिन दिन में गौना अंधियार होइ जाए अगर एका पहन के निकल जाबू तो। लेकिन हमका एक बात समझ में ना आए, तुसे इतना जल्दी कैसे कम कइ देहा? अब कम मतलब कइ दे तब तोका दिक्कत होत है। मतलब 1 घंटा खिंचाई करी तू नीक लागत है? नहीं। अब हम जाते दुई पुही अटकी रहबू न बढ़बू। चला ठीक है, लेके आवती पैसा। हाँ, लेके आवा। अब एक तेरे दिमाग बहुत बढ़िया लगाए थे। कहत रहे ना। 1500 साड़ी रहे वो। और का, जहाँ कमो करत रहे ना मालिक, हाँ। ऐसन तरह बहुत मेहरारू फंसा देत रहे हुआँ कुल, बहुत ज्यादा बनत रही। ला भैया पैसा। मालिक के दे, हमरे मालिक के। आओ, चला जाए। और चाहे बताओ बाबूजी। ना, ठीक है। हाँ, नंबर ले ले अगर लेक होए तो। नाही, तू जा, हमका काम रहे तो हम बुलाए लेबे। चला ठीक है, वैसनो भी आवत जात रही थी हम। ठीक है। ठीक है। ए साड़ी वाले। कहो, ये सोते रहबे तू? ए, दुपहरिया में का करी? अरे जा, ठेसर ओसर हेर लावा, गेहुआ माड़ लीन जाए। मतलब अब तू सब मारे लागेन, तोहू के देखा देखा शुरू होइए, गेहूँ ये जल्दी मार ले आए। अरे त काट ले, यही का करब ओका बतावा, बान्ही उठा है भगवान, बरसात है, देखा त आन्ही पानी रोज आवत रहत है, कम से कम माड़ उठा छुट्टी त मिले। अरे रवाए दे ना। बान्ही के बाद रवाई। साड़ी ले लो, साड़ी। ए साड़ी वाले भैया, हियाँ बताओ। सड़िया देखाओ भैया तनिक तो। ले देख ले, ले तो ढेर रहे, सब बिक गया, ये तीन चार ठी बचा है बस। पहिले हमरे दुगरवा चला आए होते। अरे पता ना रही भाई, जब देख ले। कहाँ मार खोलवाए के बैठ जात यही सब है। अरे साड़ी लेबे, ऊ काहे बिना खोलवा के बैठ जा? कौनो जरूरी है साड़ी लेके? अरे रुका रहा, देख। अरे जरूरी है तब है तो। हाँ, वो अरे यार, तू कैसा बान है यार, उबुक तू उबुक खोल। भौजी है ना लाई। ए भौजी के बाबा। 2000, 2000। कितना? हाँ, 2000। अरे बे कम है, और रेटवा बताए दे ना। हाँ ना ले, 1000। ए मोर सुना। या, ई या 1500। अरे कुछ हमहू कहत ही, अंदरा पंदरा धंधरा गदरा करे है सब जनी। ई वाला देख ले। का वा देख ले? भैया साड़ी न लइया, सब बान्हा उबुक तुबुक आपन। अरे तोका ना गाजी, तोका ना पहिने के है। देख। अरे हमका ना पहले का पैसो तो मैं देबे यार। हाँ तो दे दे पैसवा ना, वैसे नहीं लेके, देखत क्या बे, यहाँ मड़ाई के पैसा जुगाड़ करे का, तोका साड़ी के जरूरी है। 800, 800। अरे सड़िया खरीद द, मड़ैया उधार कइ द। अरे यार, साड़ी जरूरी है, पहन ले मेहरारू देख। अरे यार, कम से कम चैतिया तो हो जाए दे, लइ चली आए बाटू सब जनी बेचे साड़ी। सारा धोती ही चैती में खराब होइ गया, ठीक है ना? जहाँ नेउता उता पड़ता, नई नई धोती पहिरे के लगती। सही कहत हैं भौजी। अच्छा, तो हाँ साड़ी खराब होइ गया, हमारा यो पुरान बुसट पहिर पहिर खराब कइ दे बाटू। हाँ, तो पुराने पहिरे ना, नवा बुसट तोहार बा सब। हाँ, तो कौनो जरूरी नहीं ना। ई देखा, तोरे ऊपर बहुत अच्छा लागी। नहीं भैया, यही हमका जमत या, कितने का है? ये 2000 बताए तो। अरे बहुत महंग, बहुत महंग बतावत है, एक ले ले, 1000 के है। ए, वही तरह तो है। अरे हमका जमता ना है ना, कलरवा से का मतलब है? मैं कुछ शाइनिंग होए के चाहिए कपड़ा में की। चला 800 देते हैं, 800। ले, एक 500 दे दे, बहुत का हजार बतावत है इधर। का हो ए, तू सब चोरी के ले आया का? ना भैया। नहीं लागत तो ऐसे ना, तू सब कतो का दुकान लूटे है। दुकान नहीं यार। तब का, 2000 साड़ी का तो होता, 1000 का होता, 500 पावत है। 500 पड़ गएगा लेत हो तो। दू ठी खरीद दे। ये सब हमका विश्वास ना, ना साड़ी ना ले आए। ना ले, 250 का ही है। नहीं, हमका ऐसा लागत है कि एकदम पहले बार धोबू ना, बटू ये स्प्रिंग है, सो ये स्प्रिंग। ये वाला देखा, ये 200 के है। नहीं, हमरे सहेली हमन का सड़िया पहिनत ही, उ बटुरी ना बाटे। तोरे सहेली खुदे बटुरी है, साड़ी पहले बतावत है। ज्यादा बोला ना, खरीदबा के नाम कहिए बताए दा बस। ना खरीदब, जब कई दिन 200 का है, 200। ए, देखा, 100 रुपये में एकदम अनियारा। साले भाई, मारब गिरा गिरा भाई, गचर गचर करे बाटू सब जनी। ये देख ला, 100-100, 200-200 रुपये की साड़ी बहुत नीक नीक खरीद दे। और का? अरे खरीदता है यार भाई करा। नहीं तो हम तो एक आधी ले वैसे ले जाके हमरे तरफ से गिफ्ट। तू पहले अजमाओ, जौन कहता बटुरे बटुरे उठे रहे ना कुछ, ले वैसे पहने ले जाए। चलो ठीक है, एक ही फ्री में ले ले, तो पहिनत रह, फिर आया ना, फिर पैसा दे खरीद लेबे। ठीक है? ए, एक ही फ्री में दे दे, कल ले ले, पहिरत रहबे। सुनाते ना, पता ना का होई, हमको सुनाते नहीं है। अरे बे, तो ठीक रहा, का होई गया एक बैग तो का? कुछ ना, हमका लागत है शटर गिर गया मेरे पर्दा का। शटर ना गिर गया, तोहरा दिमाग के नट बोल्ट ढील होई गया। हम खरीदत हई साड़ी ना, वही चल दे, चल दे, पहिने दे के बहुत अच्छी साड़ी, ओकरे बाद आप तो लेहो फिर। ठीक है भैया, पाँच ठी ले फिर अउबे तो। ठीक है। 50 रुपये दे दे के। अब मतलब अब फ्री में दे तो हम 50 दे दिए का? हाँ। नीक है सड़िया? सही सही ना सुनाता है का तोहका? सही सही ना सुनाता है? हाँ। का हिलवैया है का कानों में? अब सुनाता है कि नहीं? पर्दवे साफ हुई है, फूंक दूँ। सब साफ हो जाए, ठीक है। सड़िया हमका ठीक ठाक ही है। का यार गुरु यार, तू एकदम फ्री में दे दे तू। हाँ, तो हो 100 रुपये की साड़ी बेचे तो हम फ्री में दे दीन। अरे यार, 100 रुपया तो मिला, तू तो फ्री में दे दे, ओका का पाया? तू का करे, रेटवा घटावत चलावत रहे एकदम फिर। अरे यार, बाद में पटा ली तो यार, तू समझत नहीं रहा, मारा घाटा लगवा दे है। अरे बतावे के चाही ना। इशारा करते समझतो रहा है। जाए दे, गए तो गए।